जौन डॉक्टरवा है ना, उ हमरे दोस्त के लड़का ही हुआ है। अब बस बिना पैसा के दवाई दे दे, पैसा का करी हो? अरे बप्पा, पैसवा दे देतू तो ज्यादा ठीक रहा। अरे नहीं तो फ्री में पैसा लगा, पैसा की दवाई दी, काहे हुआ परेशान हुआ था? अरे कौन है होटल वाला? अरे भोसड़ी के हम हैं, बैठो। कहाँ भाग गए रहो? साँड़ है एक बार। साँड़ नहीं तो का है? अरे कहाँ भाग गए रहो? कल हम हुआँ तुमका हेरत रहे, शायद रहे नहीं, मतलब लाग गए जाड़ और चले लाग हमारा पेट, पता नहीं कैसे तुम नहीं हो। ठंडी रही, पहुड़े रहे ओड़े बेड़े। गइन तुम्हरे घर का भाई ना, तो तुम्हार मलकिन कहिन कि है नहीं, हम कहा कहाँ गए, कहिन खेते हुइहैं वहाँ। आइन देखेन तुम बैठे हो, तो हम कहा थोड़ी मस्ती कर लेई। तो फिर चली? चलो। लौंडवा कहाँ है एकवा? अरे यार, वो तो गवा है पैसा मांगे, आवा नहीं, आवते होई कौन। लौंडवा बुलाओ, चली। अरे आवते होई, बैठो पे। अब देखो पकड़ ले लोग। बुताइन गवा यार। पूरा भोसड़ी का, पूरा भोसड़ी वाला। अरे हम आन यार। अरे यार, तुम साले अब्बे हम कचर दिया थे, हम सोचा कौन है मार दिया, अब्बे मार देते तुमका सारे नहीं। यार, हमरे ठंडी लागत रही, हम देखा सोची तुम सब साला जलाए बैठा हो यार, हमन जाई जलाई में कुछ यार, हम तो सोचा अब्बे दग गा, हम कहीं का चीज आए हो। का दग गा यार? अब्बे तुम्हें भोसड़ी वाले। नहीं। और बताओ, चला जाए? चला काहे, हमरे काहे चला जाए? चला जाए तुम्हरे। अरे हमरे तो चला गइबे भवा है, तुम्हरे हम सुना कर तुम्हरे बप्पा खोसे दियत रहे ले जाके। का बताए यार, पैसा मांगत रहे। हाँ। देबे नहीं, हम सोचा ला तुम्हारा बहाना मार ले तो? कि बप्पा पेट पिरात है। तो? लेकिन वो तुरंत साइकिल पर बैठा है, कहीं चलो पेलवा दे तुम्हें हम सुई। फिर जान तो का किया, उनके लगा के नीचे साथ पटक के बहा दिन, बस चले आए। बप्पा के पलट दिया यार। हाँ। बड़े हरामी लौंडे हो यार तुम तो। पेलिन दे रहा है। पेले तुम्हरे का है, हमरे पेले यार। अरे उल्टी, हाथ ना के पलट दे हो तो पेलिन दे रहा है। अच्छा भैया, हाँ। अब यू बताओ, हम लोगन के कमवा करई हो कि नहीं तुम? कमवा हुए। हुए? हाँ। तो जाई, लेकिन हुआँ हम लोग जइबे तो का कहिबे? अरे तुम हुआँ जायो फूल लेके। इजिहार, इजिहार जी का कहा थे? का कहा? इजिहार। हाँ। फूल लेके जाए, इजिहार करे ओके सामने। हाँ। बस तुम्हार मामला पक्का हो जाए। ऐसे एक बार हम ट्रेनिंग ले थे, ऐसे? हाँ, ऐसे। तो भैया सुनो पहले। चलो फिर जल्दी करो, देर ना करो। चलो, हम आइत है। अरे नहीं, तुम चलती हो सथवा। अरे चलो, हम आइत है, थोड़ा काम है, भैंस लगावे का है। तो कहाँ जाई, यहो तो बता दो कि चलिन जाई। अरे वहाँ जौन कुरियावा है नहीं, अकसवा हुआँ कुरियावा। हाँ, उसे उधरिया तो नहीं जौन एक ठो पेड़ वाला? हाँ, हाँ, हुए। अबे हुआँ तो हम जात रही बे पहिलवा, हुआँ कोई नहीं रहत रहा। हुआँ आई है, माल आई है इस समय। हाँ। हाँ, बहुत टंच माल है। टंच माल? टंच माल कहाँ है? कहाँ है, कहाँ? जल्दी बताओ, अब बर्दाश्त नहीं होता, अब बताई जल्दी बताओ। अरे, हुए बतावा नहीं तुमसे। हम जा, अरे, बहन का। जाए नहीं, हमसे पहले सारे पहुँच जी हैं। अरे रुक, अरे रुक, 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 रुक। अरे हम जइबे यार, पहले हटो। हमका आगे जाओ, अरे, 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 अरे। अबे, 25 साल होइ गई, अभी तक हमका कौनो मिली नहीं है। ई हमारा है, समझ ले। ये तुम्हारी यार, हमारा है। हटो। हमका दे दियो। अरे का होई गई? अरे का होई गई? अबे फुलवा बे। फुलवा लेके आई पहले हम, हाँ। तेरी की। अब तो सेट होइ जाई लौंडिया। तोरे पास तो होई ना। अब तो भैया लौंडिया सेट होइ जाई, यहाँ एक फुलवा दे के। अबे, ई कहाँ ले आए बे? अरे, ले आए। हमरे अंतरा? तब? आ, तोरे लगे तो पैसो नहीं रहा बे। कहाँ से ले आए? गांड मरा के लाए का? हम चाहे जैसे लेके आए, तुमका फूल से मतलब यार ना। देख, दुई लौंडिया होती तो काम होइ जैते, अब हियाँ यक्के है। पहिले हमका जाए दे, हम बड़ा हर हई तोसे। अरे यार, हमका जाए दियो पहिले। हमार बात मानो, हम बड़े हन, हमका जाए दियो। हम जाए थे कि? तै भाई, सुअर लौंडा है साला। यार, लेकिन हुआँ जइबे तो कहबे का? का यार, कुछ पता नहीं। चलिए यार, वही से पूछ ले, ताकि मार वार खाए क होइ तो वही पहले लतियावा जाए। हम काहे मार खाई यार? हाँ। भाई, चला गो, हमें अरे भैया, भैया, यार, हम तो सोचा रहे सथवे चला जाते, हम का बताई। आए गया आखिर लाइन पे, हैं? तब महीने तो भाग गए रहो बड़ी जल्दी। हाँ, तो चलो सब साथ में चला जाए। हाँ, जीके होइ जाए, वही कर। हाँ, चलो। बकरी रह गई है, भूख लागत। अजी, हमको दुर्गा प्रसाद ने भेजा है, कहा कि वहाँ पे मिल जाएंगी एक, जो हमारे ही इंतजार में बैठी हुई हैं, है ना भैया? हाँ। का आप समय से, कौन टाइम? बेलन टाइम। अच्छा, बेलन टाइम से लेंगी? तुम्हरे इंतजार में तो रहिन राजा। हमें यार भैया, एके आवाज मर्दाना के नहीं लागत। अबे यार, मर्दाना से लागे तो का भाई, शरीर देख बे एकर। अरे मेरी हुस्न परी, थोड़ा सा अपने चेहरे का दर्शन तो हम दोनों को करा देती। क्यों नहीं राजा? ले। अरे हमें चक्कर आ रहा है। चलोगे नहीं? अरे।